अबे तक हमरी बिट्टी आई नाहीं, कहिन कि पहुँचे वाली है। देखी फोन के कि उतरिन कि ना, जहाजी सौते रहिन। हेलो, हाँ बिट्टी, इतना देर होइ गया, अबे तक आऊ नाहीं। अच्छा, जहाजिया पर से उतर गया है कि ना अभी? अच्छा, उतर गया है, पहुँचे वाली है। अच्छा, कहा थे एक मेहमान वहाँ। अच्छा, बाटन। चला ठीक आ, फिर का खाबू, वो कुछ खाबू, वो बनाए रहब कि नाहीं? अच्छा, ठीक है, अब बताबू? ठीक है, ठीक है, आउत बताऊ का बनावे के है। चलो ठीक है, ठीक है, हाँ, रखत है। चली कुछ बना उना ली। ठीक है, ठीक। दुल्हनिया। हाँ, अम्मा। कहत है कि तोरे मौसी आवत ही। का करे आवत ही? अरे का करे आवत ही, बहिनौरे आवत ही हैं। अरे कहाँ से आवत ही, तुरंत ही चली आवत ही, जहाँ से आवत ही हैं। हाँ, कलकत्ता में उतरी यहाँ, अथा से, का कहत हैं, जहाजी से, तो सीधे उहीं चली आवत ही हैं। अच्छा, मतलब हुआँ से तो सीधे अपने घर में नहीं जा सकती, यहीं चली आवत ही हैं? उन घरे ना जाती न अपने, ऐसे सीधे जहाँ से आवत ही, सीधे ही चली आवत ही, यहीं से चली जाती हैं। कहत है कि तनी के जौन पहिने है, ऐसे पहिने ओहिने रहू, मुँह जिन खोलू, नहीं पता लगा उनके सामने जींस टॉप पहिन के घूमे लागा। देखा तो हम सब दिन ये पहिनी थी। हाँ, ये पहिनू नहीं तो बहुत खड़ूस यहाँ। ये बरे का कहती, तोका समझाए वाले बोलाए है कि का कहती, उनके सामने ठीक से रहू, मुँह मुने रहू। ठीक है? ठीक है। आ खाना वाना जा बनाए डावा कुछ, पनीर उनीर बनाए डावा। ठीक है, अपने मन से जौन मर्जी बनाए डावा, कहीं जौन मन हो उहे खाई लेबे आइके। चलो ठीक है, जाते हैं। ठीक है, जा। एक तो आज हमरे गाँव में पूजा हुआ है, एनहू चली आवत यहाँ। चला जाए दे, आवत यहाँ पर रहिए घरे, हम सब जाब पूजा में, जाब सुनियो। अरे रुकबू, जब से जहाज पर से उतरे, खुदे जहाज होइए, यहाँ तहाँ गोड़वा हाथों जहाज चलता है। कैसे चलूँ, सही से तो चल रही हूँ मैं। कुत्ते कहीं के, ज्यादा मत बोला करो। कुत्ता कोई झपड़िया वही लाके बताई देता ही। बहुत झपड़िया रहे हो। हाँ, अपन संस्कार ना भूला करा, ठीक है? क्या भूली हूँ तुम्हारा? तुम मेरे साथ, इसलिए मैं साड़ी पहनी हूँ, नहीं तो तुम्हारे जैसा जींस पहनती, ठीक है? हमका जींस पहना है, धोती पहना है बाकी। खुद पहने हो, जा रहे हो मेरे साथ, वो भी ये सब पहन के, जींस उन्स नहीं है तुम्हारे पास? सारा तो हमारे अपना पैक के लिए बैठी है, हमका खाली हमें को करा के चला। चलो, पीछे पीछे आना बॉडीगार्ड की तरह, आगे मत या, रुकी रहा। पीछे उसे के बाद तेल ला दे, ले आ, पकड़ा, अब लेके जा। अरे कन्या बाबू, हेयर स्टाइल खराब हो जाएगा, नहीं उतारो जल्दी। हाँ, अब ज्यादा अंग्रेजी ना बोला, ठीक है? पीछे पीछे आना बस। कुछ भी कही ना, जौन दिन बरवा रखा है ना, तो गम जो छड़ियन होती, मुँह तो देखिन जौन जरी जाता, वैसे तरह तहार बरवा भया है। 1 लाख का हेयर स्टाइल बनवाई हूँ मैं, और तुमको छेड़ी लग रहा है, छेड़ी ना जैसे। जर गया है। एका करवाई के बैठी है, अंग्रेजन बनी है। इतना अच्छा मेरा बाल है, वो भी। ज्यादा मत बोलो, ठीक है ना? पीछे पीछे आओ। पीछे पीछे चलो, आवत ही है। ये पूरे बैग में अपना कपड़ा भर के रखी, हमारे कुछ कपड़ा है ना? तुम्हारा तो है अंडरवियर ना इसमें। बस उहे रख लिया, और जोनी अपना जोन इतना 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 रखे बाटू, उनको कहाँ गवा? मेरा कुछ भी नहीं है उसमें, हाथ रख दिया, इतना वजन हो गया है तुम्हारा। बोलती है, चलत ये हमें देखो, ये गाँव में कुत्तो बहुत रहत हैं। कुत्ता होते हैं? अबे देख के खाई लेंगे, समझे कि नहीं? देख लो। मैं नहीं डरती कुत्ते से। चलो। चलो। बोला? देखा दिया, हम बोले तब तो तू डेराई गया हूँ। तुम बोले? अरे, तू बोले तो नोचिन ले। तुम कुत्ते जैसे बोलते हो क्या? अरे, ऐसे मत बोलो, मुझे डर लगता है। हाँ, तो कहा तो हमको कैसे डर लागत? अब मत बोलना। माँ गोड़ पीरा लगा, चला माँ गोड़ मीज दे। वहाँ पे मेरी बहन की ना पतोह आई है, उनका नाम खड़ीजा है। चला। ये तुम्हारा पैर दबाने के मेरा भी। चला फिर माँ गोड़ ओड़ मीज। भिजवाए दो। हाँ, चलो। जल्दी जल्दी चलो। अब हम ही चला जा रहे हैं। मैं तो चलूंगी ऐसे मटक के। का जनी कहाँ के मेहरारू मिल गया है, जब जहाजिया पर से उतरे का गड़वा जहाज होइ गया है। भगवान, ई तो बम्बई में कम गरियावत रहे, हियाँ तो और गरियावत ही है, ये का करी? गोड़ छुए लागे देवरा। का हुआ रे? काहे गिर गए? अरे कुत्ता भूक रहा था ना। वाह, भाग गवा। इसीलिए हम तुमको बोल रहे थे, तुम गाँव में आ गए हो, तुम आ गए हो, ऐसे ऐसे भागत गया, डेवरा डेवरा कर दी। का गनवा गावत रहू? गाना गा रही थी और क्या कर रही थी? लुकुर लुकुर करके भागत गया, चला आगे। क्या गाना गा रही थी? बतावा, का गनवा गावत रहू? बहुत लुकुर लुकुर गावत रहू। हाँ, गोड़ छुके गोड़, हाँ, गोड़ छुके गोड़। चला अभी, अभी और तुम आगे के चलो। हम ना जाब आगे, चला। मैं पकड़ के तो दो चार लइहे, सही है, राबू, चला। गोड़ छुके। जा, जा, जा। आओ जल्दी, जल्दी। जना का अच्छा बाजार नहीं पैसे, वही कुकुर की तरह भौंके रहे। अब वही इनका अगुआ ले थारी चले, देखी थे, वही देखी है। अब वही भौंक देब ना, तो वही और डराई है, बहुत तेज ही है ना।